वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। ई बता, 1 घंटा से आए हम बैठे हन, जब तोहे खाना पीना नहीं न बनावे का, चुपचाप बैग उठाओ और निकल ले अपने घर का। और खड़ी होई के हमार शकल ना देखो, ना पीठी पर का बकला ना रह जाए। चल भाग। बुढ़वा बहुत दोगला बाटे ती। जाए के एजा गड़ो रहा फैला रे, अब तोरा घर में हम देखाए ना परबे। जब बना के खाए के पड़े ना, पता लागे। हाँ, हाँ, जा, तोरी तिनका मेहरारू के जरूरत नहीं है। भाग यहाँ से। का भाई, भाभी कहूँ जाती हो का? का बताई भैया, आज खाना काने बना है, हैजा कटऊ हमका मारिन, हम जाइत अपने नैहरे रहा बनावे खाया। कौन है तोहरे हाथ लगा दी? चला बहन, उनका हम बताई है। हाँ, हाँ, हमहिन मारा, जौन बताओ खुआ आओ, बताओ आए ना तू। अबे साले। काहे हमरे भाभी के हाथ लगाइस रे तै? तू के हो तो हमरे दो जने के बीच में बोले वाले? का? हम के हिन? हम के हिन? भाभीन से बताऊ आए कि हम के हिन? अच्छा। भाभीन का बताऊ हम के हिन? तू के हो तो हमरे इनके हाथ लगाए वाले? हम दू परानी लड़ी झगड़ी, तू से मतलब? तू कैसे हाथ लगाए इनके? भाभी, हम कहा कि जितनी जल्दी हो सके चुपचाप यहाँ से निकल लियो। ये भगवान, क्या जुल्म है। दू परानी में लड़ाई झगड़ा तो हुआ करती है, के हुआ तो बीच में बोले वाले? अच्छा।